इनके बरवे कैसे होइ गया है? असल भौजी ना, ये 6 महीना बाहर रहत हन, 6 महीना बिली में रहत हन, उहे रस्सा उस्सा बांध के आज इनका हिचवावा गा है, तो बरवा ऐंठ गया था। तब है, ये ऐसे देखाते बा। एस तो यार सुबेरे से निकरा है, बताओ तो है, एको कुछ मिलत ना, कान के मुँह देख के निकलत है। अब हाँ यार, बताओ के मुँह देखे तो भाई नाचे कूदे लगबे तू। हम काहे नाचे लागब, बतावत है। जब आज हम उठे ना, हाँ। सबसे पहले चेहरा तोहरे देखी। मूड जिन खराब करे, बताए देत ही। का भा, अब सही बात बोले पे यार, मरचा परपराए लागत तोहरे। मरचा परपराए लागत। लेकिन यार भाई गोरे। हाँ। साथे साथे घुमावत तो यार, हमका बहुत डर लागत है यार। काहे का? यार डर भैया, हमका इतना लागत है, ऐसा न हो कि हमका चाय पिए के पटा न ले यार। ए, सूरत देखे आप? हाँ, अहमदाबाद तक गा ही, ओकरे आगे ना गा ही, सूरत देखे ही लेकिन। अरे तू आपे सूरत देखे या जैसे बाटे। चला, इनका पटाए लेइहैं क्यों? का कौनो खराबी है का हमरे अंदर? खराबी तो हबे है। हाँ, हाँ, प्राइमरी स्कूल के लगे कहीं आवा यार, वही आगे ट्रांसफार्मर मिले। अरे आगे कहाँ चला गया यार? वही दाएं से मुड़, मुड़, मुड़ ऐसे, हाँ, हाँ, घुमाए के एकदम। ओ भैया। दाएं मुड़े क्या? हाँ, हाँ, हाँ। भैया। सीधे एकदम, हाँ, चला आया ऐसे। ए, फैंचा हवा। चला, रख तो। का हुआ बे आए? बुलावत हाँ, सुनात नहीं ने। का बाटे? भैया, तनी एक ही नंबर बताओ तो, गर्लफ्रेंड के फोन लगाए दे, बतलाई ली। कहो, तू सब कहाँ जाता है? भीख मांगे भैया। कहो, तू सब भिखारी हो, गर्लफ्रेंड बनाए है यार? ना है भैया, गर्लफ्रेंड हमका भिखारी बनाए दीनी है। हमार सेटिंग ना है ना अबे। तो? करत ही। बोला। 99। 99 मतलब, 99 मतलब? अरे, 9, 9। अच्छा। ओ, 94। ई का बाटे अब? ओकरे 9 के ऊपर का रहत है? 98। हाँ, उहे। हाँ, और आगे? 91। ई का बा यार अब? अब यार छठवीं अंक डउए फोन वाला जाए है। आगे बोला। एकरे आगे हम डायल कर लेब। स्पीकरवा तेज कर दे। आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच ऑफ है। कोई तो बंद है। असल में सुबेरे यार झगड़ा हो गया है, हमका लागत गुस्सा नहीं है, झगड़ा भा ना। आओ चला। चला जा, जा अभी भैया। हाँ। है कुछ? नहीं यार, भाई जेब खाली है यार। जेबिये फाड़ के दे दे हमका ना। जेबिये फाड़ के का करबे तू? अरे चिल्लर में भरब। चला यार। जा दिमाग ना खराब कर ज्यादा। ना कहाँ कहाँ भिखारी यहाँ। हाँ, आवा यार तू। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। भीख मांग बे, भीख मांग। कुछ कहत ही? का कहत है? का ही हम तो कौनो सर्वे में आही का हियाँ? ना है यार, हम तो एकदम गोवा वाले बीच पे पहुँच गए रहे। हियाँ भीख मांगे कहत ही तो। अरे एकदम देखी पियर कई तितली है, देखा। भीख दे दे। दीदी ना आए यहाँ। अरे हम भीख मांगत है, तोहरी दीदी के चुम्मा ना मांगत है। जीजा। का भा बे? के हमके इतना प्यार से जीजा के बुलावत है यार, हम ना जानत रही हमार सड़ुआइन है। का कौने पदे सड़ुआइन भाई भिखारी? हमका जीजा के बुलाई देखा। इनका बुलाऊ का? नहीं। तब के बुलाऊ? हम अपने जीजा कहे हैं। हमार जीजा कहाँ छेड़ी बान्हे हैं। अरे तो लखुई है मुँह। तो हमार जीजा कहाँ छेड़ी बान्हे खेते में। अरे तो का जरूरी है जीजा बुलाओ, हम तो इन समझ ली भिखिया लाग दे दे, हम चला जाए। नहीं, हम ना देब। हमार दीदी मरिहैं हमका। अच्छा नंबर दे दे आप। का कहे? नंबर। ना देबै, भिखारी के नंबर ना देत हई। औकात में रह के बात करा करा। अबे हमार 1 लाख उधार ले, ओका देहे ना आज तक तू। कौन तो है 1 लाख हम ली नहीं उधार। ओका लाख दे दे इज्जत से तो, समझे? 1 लाख आँखें देखे है, कई जीरो होत है। अरे हो, जौन होत है, ओका लगाए पर पता लगे कै जीरो होत, लेकिन 1 लाख ओका हमार दे दे। लाओ दे, अच्छा। भिखिए दे सढ़ुआइन। ना देब। भिखारी कतो गए। आइ गेन हमरे जीजा। कहो, तू दू जने के है? अरे यार, तू अपने बहनोई के नाहीं पहचानते तू? और हम तोहार साढ़ू। अरे दोनों जने दिमाग ना खराब किया, नहीं देखत हा गोदा। हाँ, बांसे के तो बाटे। अरे पीठी लाल होए भाई तोहार। अरे तोका देखात ना, ना कि हम दू जने के ही यार। शकल से भिखारी लागत है। हाँ तो का अकल से भिखारी होत? अकल से आदमी का होती नजनी कहाँ कहाँ पहुँचा रहत है, शकले से होते भिखारी। भीख लावा जाए और का लखत है? ना देबै। अरे हियाँ हथवा रख दे, जाल हमरे जखम में मड़हा लागी। चोरे, पहले तू बोले सीख ले, जखम के मड़हा ना लागत, मलहम लागत है। अरे कुछ भी बे, आनंद आवत है बहुत। ए, हटा, हटा, हट। तू घप से धाई देबू ऐसे। का करी? अरे भैया, रहा देते यार, हमार यार कब्ज जमत रहा, तनी यार सही होत रहा तो। अरे तो ढेर नौटंकी ना करा, सढ़ुआइन इनका ले आके दे दे कुछ, जाए हियाँ से। दीदी बिगड़ी हैं। लिया जा अंदरवा दे दे ना। लौंडा काफी समझदार है ये। ए राम लेके आवत ही, चला सढ़ुआइन। नहीं, हम ना जाब। का बा, कहन था तोरे जीजा? जीजा के समझ ना आए है, हमारे समझ है। पीछे हुआ? काहे ठेलत है? अरे का हियाँ मालूम नहीं कोले आई क्या? जा, अच्छा लावा फिर। हाँ, हम लेके आ जाब। पहले क्लियर कर ले, कहाँ देंगे पहले? अरे यार, तू सब शांत रह, जा सढ़ुआइन लेके आवा, चाउर उर दे दे। मैं वो खटाई मंगा दे यार। हाँ, बना के रखे है ना। इतना देर से गए हो, ये का करती हैं? हमारे पास इतना समय ना है ना यार भाई। अरे सबर रखा, का पता बोरी के मुँह ना खुलत होए। अरे तो बताओ, जे खोल के ले ली हम यार। खड़ा रहा, लेके आओ तो सढ़ुआइन जल्दी। ये है सढ़ुआइन तो हाथ देखे में जान ले एकदम टंच ये है। हाँ, का भा? का भा का, हमरे सढ़ुआइन के सिर्फ हमहीं नजर रख सकी तो और क्यों ना बताए देता ही। का करी, आँख फोड़ लिया पे? ई का हुआ? और दे आटे, खड़ा। एका जाया ना, पीस ले, हाँ। अरे, तो हम सब चकरी ले घूमत है साथे, का पीस ले भाई? जौन रहन हुआ लेके आए। का हो, तू तो कहा यार, चावल सावल मिले यार, तो और दे दे यार। अरे, तब जौन आगे पाई लेके चली आई, इनके घर दुआर थोड़ी आई। अब वो जौन और दे, आधे सारे लकवा मारी हैं इनके। अरे, तब की ऐसन भरा है, जा यार तू सब। तू यार, हमका लागत है हल्के में लेता भिखारी क्या तू? नहीं, तब का होत है? कंपनी के नाम बताओ अभी अपने। कौन कंपनी? जौन खोला गया, जौन परसों उद्घाटन रहा। ए, ऊ वाली कंपनी? हाँ। जानता भैया, चप्पल सिए वाला कंपनी खोले ना। तो कौन और कंपनी की बात करता है? भाई, आगे बताओ। चला जा, जा भैया, तू सब अब दिमाग एकदम ना खराब करा हमारे अब। जात है यार भाई, काहे इतना गरमात है यार? अरे यार, 1 घंटा से पकावत तो है। अरे रुक जा यार, आँख मार ठंडा ही गया है। आओ, चला यार। चल बे, साँड़ खड़ा भैया आगे आई। ई है सढ़ुआइन तो एकदम आइटम बम लागत है। हाँ, सही में जीजा। हाँ, हमार मना कहत लइ जाए के अपने इंडियन आर्मी के दे दी, तोहका उठा के बहा दे पाकिस्तान में। हमका पता रहन है, तो हमका मारे के लखे यहाँ। अरे मारे का लखे है, जौने नक्षत्र में हमार बियाह बा ना, शायद किस्मत फूट गई रही हमार। तहार आँख फूट गई रही। कैसे? वहीं बगलिया में आऊ खड़ी रहे, तोका ना देखान का? अरे तो अगर सबके रजामंदी हो, हम तो कहते अब की फिर से लड़ ली चुनाव। एक बार चुनाव लड़ ला जीजा, थोड़ी तो साथे लड़म, अब नया उम्मीदवार देखम। अच्छा ठीक है सढ़ुआइन, का करी अब हम? चलता जीजा, पहुँचा देते हैं। का सढ़ुआइन, तुहूँ गरीबी माटा गील करती है। काहे के? जानती है जौन आटे साइकिल के आगे डंडा टूट गया है, कैरियलो ना बा ना। तो हमका पैदल पहुँचा देता है। अरे चुप रहा, जौन आटे सब समझिए लाइक भागत है, दोनों जने कोई कूटी रही हैं। नहीं जीजा, हमका पहुँचावा। चला ठीक है, व्यवस्था करत ही, पहुँचाए दे। ठीक है। ले। आइ ले, टों टों ना करू। आयो रे माँ। क्या है, की रहता है? के है हो तुसे? भैया, 10 दिन से खाए ना, ना कुछ हो, दे दे। हमरे कुछ ना बा। 1 रुपया हो, दे दे भैया। 1 रुपया से का करबे बे? अरे यार, 1 रुपया ले लेब असल में ना, हाँ। आपन वजन तौला लेब, कितना घटा ही। उहो ना आए ना हमरे लगे। दे दे यार भैया, चाहे उम्र लंबी होए। अरे यार, डॉक्टर ऐसे जवाब दे दे हैं, यहाँ बीमारी है, कहें तो हक जौन आटे बचा मुश्किल है। ओमा का भैया, तोरे मेहरारू क उमर लंबी होई। भैया, मेहरारू 6 महीना होइ गया है, भाग गया है, अउबे नाहीं भाई। दे दे यार भैया, तोरे लड़के बच्चा क उमर लंबी रहे। अरे यार, 10 साल जौन आटे भा परेशान भए, लड़किया भवइ नाहीं भएन। हमका काहे ना बताया? दिमाग ना खराब करे, बता देत ही। ना भैया, झारत है ना ये। अच्छा। हम बहुत तगड़ा वाला मंत्र जानी थे। भैया, कुछ होए दे दे, अगर दोबारा शादी करबे ना, तोरे जुड़वा लड़किया होए। अरे यार, जब डॉक्टर जवाबइ दइ देहे हैं, यहाँ बचबइ न करब, तो कहाँ से जुड़वा लड़किया होइहैं? मांगा हुआ पर। कितना दिन के देहे यहाँ तोका डॉक्टर जवाब? अरे यार, कहेन 20 दिन, ज्यादा से ज्यादा 20 दिन के मेहमान अहा बस। ये ला, हाथ दिखावा। ले बे, तो बायाँ या, अच्छा दहिना या, हाँ, लेकिन लाओ। अबे भैया, ले तोहार रिश्ता आवत या बे। हाँ? हाँ। चला फिर रुका। ले, हमका? अरे यार, उहा एक्कै ठी रहबइ भाई, 1 रुपया बस। अरे, अलग दुआरी के, हम अलग दुआरी, हमहू कुछ दे दे ना। अरे तो यार, अब अलग दुआरी के है तो अलग अलग आवे के रहन। का हो, तू दुइ जने इतना हट्टा कट्टा नौजवान बाट्या और भीख मांगत शर्म ना आवत? तो हमें का बा, फिर अपने बहन रिश्ता दे दे ना, कहो सही है कि नहीं? अरे तो भाग जा ना, जौन तसला मारब बहिन ना। अरे यार भैया, जब बारात लेके आए, तसला जिन मारे, बीरा मारे कहर के। फालतू पगलवाव ना हियाँ से, निकल। अरे देबे कुछ तो जाए यार। देन तो। हमका? रुक जा। अब दे तो जात रहे। हमका अगर मारबे तो पाप लागे। ऊ काहे का? तोहार नाश होइए। अरे यार, तब तो ठीक है यार, नाश होइए तो। काहे ठीक है बे? हम तो नाश होते ही, घर दुआर सब नाश होइए, और का होई? तो एक काम कर न बे। का? अलमरिया में देख, देख, तोरे बाबू कागज रखे हुए हैं घरे दुआरे ना, लाइके हमरे नाम कइ दे सब। बाबू हमरे पागल ना अहाँ, हमहिन पागल अही। नहीं, वो पागल होइहैं तबे तोका पैदा कहेन। दिमाग ना खराब करा, बता देत ही। का भाई? का भाई यार? अरे, ए! का भा? साले हरामखोर। का बा? इतनी अच्छी छींक आवत रहे तो पूछा था का भा, का भा कहि के। तो अच्छा भा ना आए ना, अशुभ हो छींक आऊ। हाँ, अशुभ होत बतावत है यार, जुकाम बा, हमका छींक आई, आराम मिल जाए यार। चला। ये कहाँ फाड़ फूड़ के हम चटाई बनाए दो, कुछ मिला मुला ना है कुछ। तोहार कनवा ऐंठ के हम चटाई कइ देब फिर। अच्छा? हाँ। ए भौजी। के हा तू? अरे हम के मने करोड़पति से आए ही हम सब। तो हम का करी? आपका 1 करोड़ का सवाल पूछे चलते ओका जवाब दे क्या है? पूछा। आपका मोबाइल नंबर कितना है? तू भिखारी हमेशा नंबरे में पीछे पड़ा रहत है। विन कइ ले फिर। के है ने? ए प्रतापगढ़ में मोची काम करत हैं, जूता चप्पल सियत हैं। अब तू के है? ए प्रतापगढ़ के गटर साफ करत हैं, कीड़ा प्रसाद। अरे ई बताओ, ठेकेदार है। कीड़ा प्रसाद, कीड़ा प्रसाद। इनका बरवा कैसे होइ गया है? असल भौजी ना, ये 6 महीना बाहर रहत हैं, 6 महीना बिल्ली में रहत हैं, उहे रस्सा उस्सा बांध के आज इनका हिंचवावा गया है, तो बरवा ऐंठ गया था। तब है, ये ऐसा दिखाते बा। कुछ लेहे बा दे दे भौजी, 4-10 दिन से भूखा ही हम सब। का ले आई, देखा था हंसिया खैंचे लेके जाते घास काटे। उहे एक हंसिया दे दे इनका। का कहता बे? ढंग के बोला कर, हम बता देते हैं, मतलब है कि कुछ पैसा कौड़ी खाए पिए वाला तो। हाथ ये का लेके घूमती हैं? चला। कौन चल दिया भौजी? तोहार साथ पुरवावे चलते ही, चला कुछ दूर। को अपने गैंग में आई गई, अब का कीन जाए? तो ले चला साथे। तोहार दिमाग खराब है का? हम जाते ही घास काटे। जय राम भैया रे, आप सबका हमार वीडियो कैसन लाग? अगर आप सबका हमार वीडियो अच्छा लाग होए तो जाके नहा ले जाए भैया रे। नहाए ना न भैया, एक ही प्यारा से कमेंट कइ देहा और लाइक कइ देहा। चैनल पे जे नया हो चैनल के सब्सक्राइब कइ ले जाए। तू कुछ बोलबे का भा? हम ना बोलब। काहे के, कुछ बोलबे कि? हम जब गुस्सा रहत के हमके मनौती ना है। अरे तो हम का करी ना मनाई? तोहका मनाउब तो बोलबे ना, तू बोलबे ना करबे, आय? सबसे बड़ा भगवान हम हैं, तोहका मनावे के चाहिए हमको।